जानत हा दुबे, जब से हम सरकारी नौकरी पावे के चक्कर में जब से हम तैयारी करत ही, तब से खाली हमरे घरे वाले अगर हमरी तरह दुइ ठी भैंस खरीदे होते, तो अगर ओका हम चराइत, तो अबले हम सारे कहाँ दूधे के फैक्ट्री खोल लिए होइत। और मालिक होइत शान, बढ़िया शान से बढ़िया चलित, दुइ ठी बुलेट निकरवा ली, शान से बढ़िया चाँप के चलित। लेकिन नाही, इनका सबका तो सरकारी नौकरी, सरकारी नौकरी, इनकी सबकी तो सरकारी नौकरी सब कुछ है। अरे, आपन बिजनेस हो तो कुछ हुआ है। फलानवा के लड़िका आर्मी में होइगा, धमकवा के लड़िका सीआरपीएफ में होइगा, केहू बीएसएफ में होइगा, केहू एसएससी में होइगा, केहू बैंकिंग में होइगा, मार चाँपे हैं। अब हम जानत ही काहे के चाहत हैं कि सरकारी नौकरी पाई जाए, सरकारी नौकरी पाई जाए, अब घर वाले बढ़िया चाँप के दहेज माँगे। इनका सारन दलिद्दरन का आटर थोरवा है, लेकिन नाही। अब कानी कौन ससुर ई दहेज वाला सिस्टम बनाए दिहिस। अब ना मिली सरकारी नौकरी और ना मिली कोनो छोकरी। यह निहादी बा, हमें लागत बा यह जनम में ऐसे जाए के पड़ी, रंडुए। दिमाग एकदम।